हे, हे मोटकनी। का हुए? अरे 8 बजि गए और अबहीं तक तै सोई है? एतना नीक के नींद लाग रहा है, आइके मूड खराब कइ देहिन। आय, का कहत है? के मूड खराब कइ देहिस? तुही, और के है? रतिया भर कजरी गावत रह्यू का, जौन नींद नाई पुरियान? नहीं, नहीं, बिरहा ढोल लइके बजावत रहन और गावत रहन। जैसे संझा के 8 बजी और उतापात मचावे लगबू, "चलो खाओ, चलो खाओ, चलो खाओ," और जाके फिर परि जाबू। रात भर नाई सोए पेट भरत बा एनका। नहीं, नहीं, तो कहियो 12 बजे आओ रात के, कहियो 2 बजे रात के आओ ढकियली के, और हम तुहाँ बैठ के अगोरी। ना पूछी तो वह कहिया नाई पूछिन, अब पूछ ली तो यह भले। ई बताओ, सुबेरे 8 बजे तक सोए के मेहरारू के धरम हुए? नहीं, नहीं, मेहरारू के धरम हुए, रात के 2 बजे तू आओ, तुहें लिलाई दी, तब फिर सोई और 4 बजे उठ जाई। देख ढेर तोरे पगलाई ना आवे, सुबेरे 4 बजे उठ के भैंस का कोयर पानी चलाई देवा कर। के कराला? हम नाई करेला, के कराला? तोहर दादा आय कराला कि तोहर माई आय करत ही? और जल्दी उठबू तो वही लागे बाबू के चहियो बनाए के दे देवा करो। चाय नाई, जहर बनाए के दे देबे, ढकवल ली हैं। देख बिचवा में टपक ना, बाबू के चाय और माई के तेल गरमाई के मालिश वालिश कइ देवा करो। नहीं, नहीं, तुहू अपने के बताई दियो, तोहरहू आधा किलो तेल ले आवा करो, मले देवा करी। ये बताओ, तोर झगड़ा करे के मन बा? झगड़ा करबे? जैसे जैसे काम बतावत है वैसे वैसे कर। तू ई बताओ, हम नाई करित है तो के करत बा? तोहर माई लोग आके जाती कि सौतिनिया जवन राखे हो बाहर में, ऊ आके जाती? यहाँ महारानी बन के ना बैठ। ई बताओ, तो हम महारानी बना के बैठाए हो? महारानी लायक छोड़े हो हमें? अरे अपने नैहरे में हम रहन एकदम गोरी चिट्टी, बड़ी सुंदर रहन, लेकिन यहाँ जब से आन, गाय गोरू, भैंस, छगड़ी, बकरी कुल मार के एकदम जिंदगी किच्च कइ दिहे हो तू। तहूँ कौनो बकरी से कम है का? त हमार बात साफ साफ सुन, सुबेरे 8 बजे नाई उठे क है, सुबेरे 4 बजे उठे क है। ई बताओ, तोहार माई उठत ही 4 बजे कि तोहार दादा उठत ही कि तोहार बहिनिया उठत ही जौन हम उठ जाई? तैं उठबे तैं। अरे हम तो उठते हई। कहाँ उठल रे? झूठ बोले झूठ। 8 बजत रहा, आग बिस्तरे पर से हमहीं जगायन है। 8 बजे सोएन है, 4 बजे उठन है, गाय गोरू कुल कइ दे है, तोहार माई नानी लोग जा देख लिया, हौदिया में खात ही, और तोहार माई जा चर्राए के सोवत ही, जाओ देखियो जाओ। ई बताओ, उठे काम किहे, फिर सोइबे, फिर खाबे, फिर सोइबे। नहीं तो का करी, तू ही बताओ, तोहरे घर जाए के बगीचा में हमहू ताश जुआ खेली कि जाए के बंटी बबली पी ली? तू ही बताओ, जस कहो तू। एक दिन बंटी बबली पी लिहन तो तुहे बहुत मिनमिनी लागत बा। बंटी बबली ढकेले खातिर पैसा होइ जाई। अब कहि देब एक ठो लिपस्टिक ले आओ, त कहिया केतना तू लिपस्टिक लगावत हो, रोज तोहार खतम भय रहत है। तनी मुँहे यहरिया लाओ तो, यहरिया लाओ तो, देखी तोरे लिपस्टिकिया नहीं लाग बा, तोर खतम होइ गवा, तनी देखी तो। का ताकी, बड़ा तकनाउस लाग बा। अब्बे यह अंगरिया तोहरे अखिया में चोक दियाब। अरे तो हमरे अखिया में घुसाई देबो, तो तोहरहू अखिया निकाल लेबे, का बताई देत हई हम। संझा से सोइहैं सुबेरे 8 बजे तक, यहाँ अपने बाप का राज बनाए हैं। तो हम बाप का राज दबाए पइबो, है तोहरे इतना औकात? अपने बाप के यहाँ इतना सुकून में हम रहन, इतना राज करत रहन कि कहो ना। जब से तोहरे यहाँ हमार बियाह होई के, जान लो हमार जिंदगी नरक होई के, किस्मत फूटी गए हमार। अरे हम जानत है कितना राज करत रहे। चल अच्छा ठीक है, ले गोड़ दबा रे, गोड़ दबा। भाग जात हो यहाँ से कि ना, अब थूक देबो गोड़वा पे तोहरे। और जाओ ढकियले आओ बंटी बबली, अब बन के गोड़ दबाइब हम यहाँ। अच्छा उठ जा, उठ जा अब यहाँ से, जा, जा कौनो काम धंधा कर तो, निकल ले तो अब यहाँ से, ना तो लड़ाई होइ जाई, अब हमें लागत बाय। हम नाई जाब, जा जौन काज होत हो तौन कइ लियो। जा, जा, अच्छा जा, भैंसिया के कोयर चलाए दे, जा, जा, पनिये डार दे, कोयर चलाए दे, दोपहर भय बा, जा। जाओ तू ही डार दियो, तोहरे हाथ गोड़ नाई बाय का डारे का, जाओ डार दियो, जाओ। अरे हम बाहरे कुल काम देखित है, तू घर का काम अंदर का नाई देख पइबू, जाओ, जाओ, कइ दो, जाओ। बड़ा बाहरे काम देखत हन। उठ, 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 जा, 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 जा। नाई उठब। यहीं बैठी रहबे? हाँ, जाओ तू कइ लेवा अपन जौन काज हुअत हुए। तै नाई उठबे तब हम ही चला जाते घर दुआर छोड़ के, तोरे यहाँ करकचस तो दूर रहब। जाओ, जाओ, केका धमकी आवत हो, बड़ा चला जाबे, कहूँ ठिकाना लागी तब तो न चला जाबो। चला जात है अब हम, हमार मुँह नाई देखबे तै अब। जाओ, जाओ, केका सुनावत हो के तरसा बा तोहार मुँह देखे खातिर।